हे अम्मा, आज मन कहत रहा कि आज बरिया फुलौरी बनाए डारा जात। अउर बड़ा मन कहत है, कई दिन से बना वना नाई, एकदम जियरा लाग है कि कुछ खावा जाए तनी, कुछ नीक नोहर खावा जाए। मौसम उसम पानी वानी बरसत है, तो कहियो बनाए डारा जाए। हाँ अम्मा, हमरो जिउ कहत रहा कि कुछ बन जात तो बड़ा नीक रहा, कुछ नीक नोहर बन जात। रोज उहै दाल भात, दाल भात, दाल भात सब्जी, रोज डेली उहै एक्कै चीज बनत है, नीक नाई लागत है। कुछ बढ़िया मटेरियल बन जात तो बड़ा नीक लागत। हाँ अम्मा, यही बीचन कौनो तिउहारो नाई है कि कौनो तर तिउहार परी तो कुछ बनी, तो कुछ ना कुछ बने के चाही। तो तनी सबके लड़कियन बच्चन के मन कहत है, तो कुछ बन जात तो बड़ा नीक रहा। हाँ अम्मा, बताओ काव बनाए डारी, बड़ा मन कहत है। अउ जवन है वो उर्दे के दाल धरा है, अउ चना के दाल धरा है, अउ खाली तेल नाई है सरसों के, और बस और सब आइटम है। अरे तउ बनाई डारो, के रोकत है दादा, पेटिया ढीढ़ा खातिर के रोकत है? दाल भात रोटी सब्जी नाई नीक लागत है, तउ बनाई डारो, चटर पटर जू कहत है, तउ चटर पटर बनाई डारो। हम काहे कौनो चीज खातिर रोकब? आज तक खाए पिए खातिर कहूँ हाथ पकड़ेन है कि रोकेन है जवन आज रोक दियब? अरे तोहरे सबके करे के भसुअट हुए, जू मारत है एक एक जनी के, अउ चटर पटर खाए के जू कहत है, मुँह लल्लान है, अगुआए नाई सकती, वही उन्हें देखत ही, वही उन्हें देखत ही, तब कवन मियर बनाए डरबो? हम्मै ताकत ही हम बनाई। अरे नाही अम्मा, ई सब बात नाही है, जो छोटका ना अगुवाई है तो हम बनाए डारब, बड़ी बड़कवा हन, हम ही बनाए डारब, तो कवन दिक्कत है? वो तनी एक काम कमई करिहैं तो हम्मै कौनो बुरा नाही लागत है। अब नाही करिहैं तो कवन, अबही जवन है कम उमर, खेले खाए के उमर है, ना करें, अबही हम करते हन, जहिया लड़के बड़के होइहैं तहिया देखा जाई, ना करिहैं। अरे हाँ, जो जियरा कहे तो बनाए डारो, अउ नाई हम्मै ताकत हुए बूढ़े जुआ पर, तो हम बनायन, अउ पियलिउ एक एक जनी, हमार जवन मुँह ताकत हिउ। जिंदगी भर हम इन्हें सबका लई लई बियह बियह लायन है, तब खवाई तुहें सबका। अरे सामान धरा है, बनाए डारो, जाओ, हमसे का पूछत हिउ, जातिउ नहीं। काहे का हम नाई बनाए सकित है? हम बनाए काहे नाई सकित है? खाली बड़कई का जिम्मेदारी है, उन्हीं बनावे और खवावे सबका? हमहू तो बनाइत है, काहे ई कहत ही बहिनी कि हमहीं बनाए डारी? हम जानो कौनो काम बूत करता ही नाई हन। अरे कोही से काम करित है? अरे जवन अवगत है तवन करित है। अब जवन ना समझ पाई, ना जान पाई, तवन सब बताए दीन करो। काहे हम कमवे नाई करित है? करित तो है। अरे हमार मतलब ई नाई है कि तू कमवे नाई करत ही। अरे हम कहा कि जैसे सोचत हो कि ये अगुवाई तो हमहीं अगुवाई जाई, और तू काहे अगुवाओ भाई? जवन है तोहरे कुछ ना समझ में आवत हुए, कहाँ धरना उठौना है, अबही नई नवेली ही, अबही नाई जानत सुनत ही, अब तो हमहीं अगुवाई जाई, और कौनो बात नाई है। हाँ दीदी, यह कहा, यह नाई तो ई ना जानो कि हम कौनो वह घरे के बिटिया हुई कि जवन है तिनका नाई तूरित है। अरे नैहरेउ मइहन करत रहेन, अउ ससुरेउ मइहन कामे धामे में पीछे ना रहब। एका जाने रहो, चाहे भये बियाहे हुए, अउ चाहे सुभाए, चाहे खेते में करवाए लियो, अउ चाहे घर मा करवाए लियो, अउ कढ़ऊ बीने में कोई से पीछे नाई हन। एका ना जानेउ कि हम कुछु जनते नाई हन, अउ कौनो चीज मइहन हम पीछे हन कोई से। अरे तो पीछे नाई ही तो तहार नाव नाई चलत है। आई है जइहा से जवन गेट बीन के लायू रहा दुआरे पे लाग है, उ गेट देख देख के मनई कहत है, "दादा, ई तो बड़ा बढ़िया डिजाइन के बीना है, के बीना?" तो हम कहा, "हमरे छोटका बीनी नहीं और के बीनी दादा, वही कलाकार मनई ही बहुत जानकार ही एकरे कुल के मामला मइहन।" और यही सब देख सुन के तहार बूढ़ धर्म तो छोटकनू हमरे बियाह किहिन ना। हाँ भैया, जाने रहो कि इनके छोटका के जवन हम बियाह किहन, तो बड़ा इनके चर्चा रहा। वैसे नाई कैलिहन है, तुहू सब जान लियो। अरे नैहरे मइहन गयन, तो बड़ा इनके बखान भैया। आई रहा हुआँ पटीदारे मइहन यही नेवता करे, और जेई हुए तेई कहे कि बिटिया बड़ी सरियारी की, यकै जकरे घरे बियाह हुई, तेकै भाग खुल जाई, एकदम लक्ष्मी ही दादा। तौ जब एतना चर्चा हम सुनेन, तौ हम कहा कि हमहू जाई के देखी दादा, कवन लक्ष्मी आई ही ददई। हमरे छोटके लड़का खातिर तौ एक दुलहिन यही मेर चाही। छोटका लड़का हमार बड़ा सीधा है, और अगर ठीक ठाक लागी हम्मै देखें, तौ बियहवा कै लीन जाई, चाहे दहेज दीहे, चाहे ना देहे ददई। अम्मा, का अपने छोटकनू भैया मइहन कौनो कमी है? पढ़ा लिखा है, बीए करे हैं, एमए करे हैं और बीकॉम करे हैं, कवन डिग्री उनके पास नाई है? अरे अब यह है कि नालायक सरकार ही, बेरोजगारी है तो कहूँ न नौकरी नाई पावत है, तो प्राइवेट है कहूँ नौकरी करत है, थोड़े कमाई कमात है, लेकिन हमरे छोटकनुओ मइहन कौनो दिक्कत नाई है बड़े लाल। और छोटकऊ जान लिए कि उनहू कइहन यही मेर दुल्हा कहूँ हेरे ना मिली। देखे मइहन, चाल चलन मइहन नीक स्वभाव, हम ना गुटखा खाए, ना पान खाए, ना पुकार खाए, ना दारू, ना संजुआग, एकदम सीधा मनई है दादा, यतरा सीधा है कि गाँव जवार मइहन जहाँ निकल जाए कोई कहि नाई सकत है कि कबो कोई कइहन जवन है रिया कहि के बात किहिन हुए या कौनो गलत नजर से देखिन हुए। यतना सरल स्वभाव के तो छोटकनुओ हमरे हैं, वहाँ कौनो उन्नीस नाई है कोई से। अरे तो हम कहब बड़का कि कहूँ तोहरे छोटकनू का जवन है कौनो बेकार है, हमहूँ तो कहित है नीक है, जवन थोर ढेर कमात है, घरहूँ दियत है, हमहूँ खर्चा पानी दियत है, हमरउ खर्चा चलत है, कौनो दुख तकलीफ हम्मे नाई है। अब जेका जवन कहे के होई, भाई दुनिया संसार है कि आपस में लड़ावे के होए तो चार मेर बात भिड़ाए दिए। हमहूँ जवन है जात हैं हुआँ हमरे नैहरे, तो हुआँ बड़ा इनका चर्चा होत है कि आवत है बेचारू बड़े सीधा हैं, बोली बानी बड़ा नीक है। अरे तो नीक है तो नीक कहा जात है। और जब होते वही मेर के तो जवन है चार जगह जगहंसाई होत, लेकिन कहूँ हाँ, छोटकनू नीक तो हई है, लेकिन एक बात ध्यान राखेउ, छोटकनू कहिन ना है कि जवन है उनके कपड़ा प्रेस कइ दिहो, तो कपड़ा उपड़ा प्रेस कइ दिहो जाए के उनके टाइम से, और देख रेख रखा करो, खाना पानी पूछ लीन करो, ई ना सोचो कि अम्मा पूछे, अब बड़ा होइ गया, अब तू आयु है तो जिंदगी भर अम्मा गोहरावे, आओ भैया खाए लियो। अरे अब तू आयु है तो तू कुछ जिम्मेदारी संभारो, जब अपना ना मांगे, अरे तो गोहराए खवाए दीन करो, ई ना सोचो कि मांगे, हाँ? अरे अबहीं भर चटर पटर पकौड़ी, टिकिया कचौड़ी ललचान रहिउ, दूनौ जनी परपंच करे लागिउ दादा। अब दियर हुअत है नाई, अब नाई, अब नाई जियरा चटर पटर कहत है। खाली पाइ जाओ दूनौ जनी जौ झल्लैक, तब सुबेरे से संझा कइ डारौ। एका जान लियो, जब हम घरे ना रही, तो मारौ तू सब मिटाए दियो। अउ एक ठवर बात होइगा तो होइगा, अब जाओ तैयारी करो। नहीं अम्मा, लाओ फोन कइ दी कि छोटकनू बजरिया गया है तो तेलवा लिया आई है, खाली तेलवा ना आई है, और सब सामानवा है, और मसाला लिया आई है, कौनो बढ़िया चटपटवा है। फोन कइ दी, रुको मिलाई तो। हेलो, अरे छोटकनू, अरे सुनत हौ? हाँ, अरे हम बड़का बोली थे, बड़का भौजी तहार। अरे जब बजरिया से लौटा हुआ तो जवन है तेल ले आयो और मसाला ले आयो, और आज प्लान है कि पकौड़ी उकौड़ी बनायो, खावा जाए। हेलो, हाँ, कहाँ पहुँचो? आधे रास्ता में पहुँच गयो। जाओ, हियाँ सबके मुँह में पानी आवत है और तू आधे रास्ता में पहुँच गयो दादाई। अच्छा, अब देखियो जस होई तस किहो। और भैया, तुहू सब बतायो कि तोहरे सबके हियाँ बरसात के मौसम में का बनत है ज्यादातर, कमेंट में कह के जरूर बतायो है। और हमार सबके चैनल सब्सक्राइब कइ लिहो, बतायो कि किस नीक लागत है बतकही।